भौजी हो, भौजी हो, लाइन के देखा, घाम वाम लगा, लगता गर्मी आइ गया है। मार डमैया हा का यार एकदम। का यार, मार डमैया ही, बतावत हा यार, गलती आपन ना बताऊ जब। ना खियावे क होत भैया, बता दे यार, जियरा हमार जिन मारा। यार भैया, जिन कहा यार, हमार तोहार दोस्ती सारी जिंदगी चले यार, यही जिंदगी में ना, अगले जिंदगी में चले भगवान। वो तो देखत है भाई हम। अरे यार, अब तू एक तरफा बैठ गया यार, तो हमन मा का गलती है? अब देखा, जान के ना गिरा, हम और गिर जिए, देखा था। हाँ, हम सब समझत है तू। देखा था, ये मेरे गोड़े में दुखाई गया यार। का लगा रहा तोर जो दुखाई तोर पहले? अरे उहे लाग, मतलब ओके मतलब दुखाइन गया, देखा था, ढेला घिसियाए, का करी, खून मारे यही। अच्छा, चला। चला। उठावा। साइकिल क्या यार, साइकिलियो के हम बिहारी मिल जात क्या है, अबे 200 रुपये मांग के मेहरारू से बनवाए रहे। लावा रखा आपकी। या, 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 देखा था, इसे कढ़ाई देख के पानी दौड़त है, गोरू भाई यहाँ। तो हाँ, वही चलाइन ना पाऊ, चला के तो है। ले, तू ही चलावा, बहुत बड़ा चलावइया भाई। हाँ, चलावत है। हाँ, ले, ला, चला, तू ही। ओहे, सहूर हो, एक बैठा के लाऊ जाए, ओकरे बाद चला, चलावत पता लागी। एको पैसे के सहूर तो है ना। तू गिराया जी ना, फिर ठीक हो न होए, बता दे। पकड़ा, लाओ, मोबाइल ये दे हमारे। ना, फोड़ देबो मोबाइल, यो तोहरे चक्कर में, यो ना दी कहानी। चला। हाँ, खींचा। तू रहा यार, तू पहले यार। तू सब एक अब ओकरा जी, तू सब जानत है कि हम है, हाँ? ठीक है। यार, आवा जल्दी उठावा, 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 मार गोड़ फंस गया, जल्दी आवा, जल्दी आवा। हम दिन टुटकी काटे है। ले। अरे बहुत भाई, आज बहुत गिरत है यार। बहुत इतना, इतना हाँकत रहे, इतना, इतना दिखावत रहे कि जौन आटे कि हम ही बड़ा नेक ड्राइवर रही। अरे यार, हमें जैसे कभू ग्रीस पानी दीने ना, चक्को एकदम जाम होइ गया ना। ये सब नियस बेला, इलाहाबाद, पृथ्वीगंज, भोपिया में कुल घूमी थी, दिन भर में 7-10 राउंड मारी थे। मारी है। ले भाई, आप हाँ, आपन तो दोसे नहीं देवा, बस हमारी साइकिलिंग के बताऊ बे। अब चलो उठाओ भाई का, पकड़ा। ले भाई, तू एक तुहिन चलावा, जेकर घोड़ा वही से नाचत है। हम चला, चला बैठा। अब की गिराया जिन भाई। गिराउब ना, फिराउब, हंडिल उंडिल कसा जिन, बता दे, हाँ, आगे बैठा हम ना कसा, पकड़बे नहीं करब। हाँ, चला। ठीक है। अरे रुका, रुका, आइए यार। कौन ई वाली? हाँ। कहो ना लेथिन यार। औ का? चला फिर। चला मीठा भाई। बाबा पालागी। ठीक है, सारे जान पहचान है का? ये पहले बेचत रहन का आई? हाँ, लइके आवा। साइकिलिया ना, का तक हुआ लइके, का साइकिल में बेचवइया का? अच्छा, मतलब गठरिया लाई? आऊ का? अउबे छिटउबे बा, दारुइये पिए बिना बड़ा उ करे रहत है। का पकड़ा गठरिया? अरे पकड़ा त है यार, एक ही गठरी तो सीना संभलात। लाई चला छिटवाई के। हाँ, लाई। मतलब लोहे गुरादा भरवाई। चला भात और करा अपन। हाँ, ये बेच ले। का चीज आ होई ले आया? गेहूं आ। बेचबे का है का? अरे चुरा उरा के तो नहीं ले आया, हाँ? अरे, हम लेके आए, इनके आटे, इनसे लेके आए। अब उहे समझ ले, जौन कहत रहे, लेकिन तू डेरा जिन एकरे बरे। हाँ। तोका कौनो दिक्कत ना होए, तू अपन एके खरीद ले, हमका पैसा दे दे बस। अरे, तो ठीक है, लेकिन यार, चुराए के ले आओ, थोड़ा बहुत घरे के देला, उदेला का, मतलब, जो होते सब मेहरारू, अरे बाबा, मेहरारू बिगड़े ना। अब इतना समझदार तो हबे यार, का मैं क्यों तोका लावे दे छे गठरी घरे से? हाँ, ये तो है। खुद ही समझ ले। चला धरा, देखा कितना बाई तौले उल के ले आया है, कोई से नहीं भर के लेके चला आया अंदर अब ये जान ले, दू जने से उठत ना आया है। अब उठावा, देखा जो कितना बा जो। ले जो, ये पर रखा हो कांटो पे, छुआ बा। अच्छा, हम दही दे तब वो आई। कितना बतावत है? अरे, ये तो 15 किलो बतावत बा। कहो। बस 15 है। डाँड़ी उड़ी मारत हन का यार? और डाँड़ी का यार, कटवा हम कौन डाँड़ी मारब, जो उठे, ई तो, मतलब, जो उठे, अपने आपे जो उठे, ई धई दे बताए ना, हम छुअत ही, तू छुअत हा। चला, हम सब कुछ जाने, सेट करे रहत हन वहीं पे। चला, ठीक है, नहीं यार, सेट का है, देखा, जीरो बतावत बा, एमे कौन सेट बा? अब धरबे तो अपन वजन बताए। चला ठीक है, 15 किलो पैसवा दे फिर। तो भाई चोरी के माल आज उनके बराबर तो ना मिले। कहो यो करी है यार रे। भूख लागत है यार। रहा दे, बेचब ना फिर। नाही बेचे के परे भैया, आधा पैसा ले आ जाऊँ तो, नहीं तो हम तोहरे घरे बताए देब तोके। और तोका जो ना तो फिर भारी पड़ी है। अच्छा ठीक है, जोन जेन हुए दे दे हमका, जोन होत होए। 100 रुपया लाई लिया, 200 रुपया होत है, 100 रुपया आधा देब। चला, उहे ला देन है। दे, अब तो साले फंसवाए देही ना, तो लायक हम जानत रहे, तू लइ जात आठ का रुपया। कुल मिला के बतावा, इतना गेहूं तू इहाँ 100 रुपये में बेचवावत, अगर अब नाहू बेचत है, तबो हम फंसत है। चला यार, जौन बाटे नहीं घरे मारा हो यार। जाने? लावा दे फिर। तो एमे 40 रुपये तोहका और दरुइया मिलो, एक पहले दुई सीधी लेबे तो। और लाई गेहूं का? अरे भाई, बिना ले आए कहाँ 40 रुपये पउबे और 100 रुपये तो पउबे। तोरे गेहुआ कहाँ बाटे जौन बेचवाता है? अरे यार, केहू घरे में तो लाई लेबे यार, हम बहुत घरे में उठित बैठी थे, तो वो सब टेंशन छोड़ दे यार, वो सब चक्कर छोड़ा। और ना है देखे लाई ले, बाधा पानी मिला दे, मतलब दो ठोर बना दीजिए। चलिए, लेकिन कुछ कहे जिन बाबा, चलते ही। लेकिन एक बात है, ओ ऐसे ले आवा के है, हम इनके देवा के है, जौन दूसरी जगह फंसा जौन अटे। ना है, ये ब्लाउज तोहरे नहीं है। हाँ। लेकिन कबो के चीज पाना होई चाहिए। नहीं, बताउब ना, बताउब ना, अब ना बताउब भाई, अब तो आधा समझौता कर लिया ना, अब काहे पर बताउब? चला, ठीक है। हाँ, अब वहीं लग जाता तो हम तोहरे मेहरारू जरूर बताई दे। चला, ठीक है बाबा, बताया जिन है। ठीक है, ठीक है, हम बताया जिन, हम लावत रहा। ठीक, ठीक, ठीक। चला, चलिए। कहो चलता है यार, दरुइया कहाँ लेबे, पहले ही बतावा। वो सब हमारे ऊपर छोड़ दे तू। हाँ? सब इंतजाम, सब इंतजाम करके रखे यही। कहो पैसो तो हम ले यही। अरे तू पैसवा देबे तो सब आई जी यार। चला। ठीक है? ये हमारा मतलब है। चला ठीक है भाई, अभी बना है तो कोनो बात ही ना आया है। हाँ चला। रोका, रोका, रोका। काहे का? पीबे ना का? तो यहीं घर में? अरे सब इंतजाम करवा के रखे मनई, जानते हैं? ओहो। हऊ का? चलो साइकिल ले चली, यहीं खड़ी कर दी। यहीं खड़ी कर दे, थोड़ा को ले जाए। चलो उतरा भाई। हाँ, रखा। चला, हमको पियन से मतलब है, बाकी जोन है, आप झेल पे। आओ का, चला तू बैठ। कहाँ चलता है यार? तू जा वहीं बैठा, हम लेके आवत हैं, हाँ? लेकिन जल्दी आया भाई। हाँ, लेके आवत, तू जा बैठा आराम से। हवा इनके हम ज्यादा मिला दी, जौन हरदम बना रहा था। एकदम मिला दी तो ये मौतिया आ जाए। लाई चली भाई। आना ला तो आई हम हमारे। हाँ यार, मैं यार चटक बहुत ज्यादा लेकिन दिखाता, तोरे में कम दिखाता है यार। यार मलवो एकदम ब्रांडेड रखे है यार, ये हाँ। सब कहाँ से लावत है यार ये? एकदम मारे ही, एकदम पटियाला पैक बनाए ही। इनके दाइन तो चला पिए जाए फिर। चला। ऊपर से पिया। मुँह लगाए, मुँह लगाए जिन पिया। कथा का? दारू गिलास ना बाटे। अच्छा। हाँ, ऊपर से पिया। एकदम मस्त है। कहो दारू गिलास में एमन घोरे का बा? दारू? तो दारुइया एमन ना छुई है, मुँह ने लगाए दारुइया छुई है। अरे, उ जानता है, मुँह ला लगावा ये बरे हम कहा थे। का भा? कैसे यार, भुइयां उल्टत पुल्टत क्या है यार, कुछ में समझ ना आवता है। चढ़े तो उल्टे पलटे ना। हियां कुल कैसे यार, नसिया उसिया मार खड़ी होती है। अरे, पिए यहाँ तो खड़ी न होए, जानते नहीं। ब्रांड तगड़ी है का यार? अरे, आओ, काहे बस कहते पटियाला पैक आई। तेरी। मारे जिन। के है ते पहले बताओ। जानते हैं, बुलाई गया एक पैक में। हाँ? अब भाई सब तोहार नशा उतर गए, बता देब तो मेरा दोस्त। अरे, ले आया है, बेहोश होइ गए, एक पैक में बेहोश होइ गए। उठा, का भा? मतुआ ये एक उठा माए। यार, हमरे यार, कुछ ज्यादा चढ़ी रही का? आऊ का चढ़े ना? कुछ कहे ना तो का? या मारे उतारी हुई गिरा, बताओ तक कुछ कहे ना है? हम ना पियब यार। का भा खजीरे से पीबे ना? यार, हम रोज देसुई मारी थे यार, कौन ब्रांडेड माल ला जा यार तू? बताओ तो पंजाबी पटियाला के आटा है? यार, हम इतनी मतलब तगड़ी, इतनी महंगी दारू यार, हम हजम ना कर सकी यार ना। तोके बतावे चाहिए, हम इतना नशा जानते ना, देखा था एक हम पी ले एक गिलास। चला तू। कब दे जाके हो गया यार, हम तो जिंदा है। हाँ, चला हम पी ले भाई। लेकिन यार, हाँ। घर तो यार अब चलबे यार, हम कैसे? बताओ तो है, हम सब संभाल लेबे। पे है ये एक पैक और मार ले। हाँ, पी ले। दोनों समझ लीजिए। हाँ, मार ले। तो बस हमारे पास। चढ़ी है। हाँ, चली? चल रही। जौन हो देखे आए। चला। हमारे, चला। देख, चल, अरे। हे भौजी, भौजी हो। हाँ भैया। अरे तोहरे जौन अहा ओए गवैया, तेरे गेहूं ना बेच के दारू पिए अहा। दारू पिए? हाँ, बताओ ना, हमका ठीक है? उल्टा पुल्टा आवत अहा। ठीक है, उनका अब आदत हो गया है बहुत खराब। जब देखा तब वो जौन आटे ये नौटंकी के हैं, आज आवत बताई। हाँ, हमके बताओ ना, ठीक है, हम जाते हैं। ठीक है, हम कहा ना, ना बताओ। ठीक है। भौजी हो, भौजी हो। लाइन का देखा, घाम वाम लगा, लगता गर्मी आइ गया। हाँ। कहाँ है? इस तरह तोका मिलेन कैसे? एक तो सड़के पे मतलब गिरा पड़ा रहेन है। अरे भैया, ये तो हियाँ से गठरी उठरी लेके गएन गोहूँ पिसावे। अब हमका कुछ ना मालूम है। हाँ। हाँ, इनके चलो। कैसे पकड़ा? हाँ, पकड़ते हैं। कैसे ना आई? इनका जौन आटे, ये सब बउरा यहाँ का भाई? No, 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 no. अरे देखो, देखो, आराम से, आराम। गर्मी चढ़ी ना है, आन के हमका पता है जौन गर्मी चढ़ी है। लइ गए रहे न गोहूँ पिसावे, पी के आए यहाँ, देखत है एकदम गच भा पसीना से। भौजी, हमका ना मालूम है, हम चलते हैं आए। हाँ, तोका कहाँ मिले हैं? वही सड़किया पे उठर वाला मिले हैं। हाँ। हाँ, वही गिरा पड़ा रहे। और क्यों ना रहन है? और क्यों ना रहन हुआ? बतावा, जानत हो, ऐसे चाहे जौन होइ जाए, इनका ऐसे पी खाए के एकदम वही बौरान परा, हाँ, पसीना से एकदम बहुत चढ़ाए। गोहूँ दी रहे पिसावे के, चक्की धरे के, लेके गएन, दो चार लोग के साथ पाए होइहें, गोहूँ बेच के आपे दारू सारू पी के आए हैं। भौजी, हमका ना मालूम, हम चलते ही आए। इनका हाल देखा है, कौने हाल खोई के बाटेन। आज जानत हो तो हम इनका कपड़ा लत्ता सब निकाल के बहावत हई। अब ये जानत हो, अब या तो आज यही रही है या तो हम ही रहबै। आयो रे माँ। आज ये जइहें, ना हमका नैहरे पहुँचा देंगे, ऐसे रही है। हाँ, निकल ले, नहीं तो भाई, भौजी, सुनो, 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 तो हम फंस जाब, निकल ले।